कहो अम्मा। हाँ। कैसन दुअरवा चार चक्का आई ब्या? चार चक्का आई बाटे, वही बिटिया के आनब। अच्छा, अबहीं केथा बिना अबइत बिया गौन भवा गइन है। पहली होलकी ना देखै की। ओ। हाँ। हाँ, पहली होली ना आई ससुरे में रहै के। और का? त अबइत बहुत दिन बा होली, 10 दिन बा। अरे, ते आए अपन एक आध महीना रहे, तब से होली आ जाए। अच्छा। तब का? त जात जात हन का आनै? हाँ, जात जाई आनै। बताऊ नाई, हमें सबे के बतावे चाहे ना। अरे, बताई देई, पूड़ी बखीर बनैने होबू का, तू सब बड़ी सकरज बाटू। त बतउबू त काहे ना बनाई दे पूड़ी बखीर, उही बहाने हमनउ खाए के मिले। अरे, तब जा बनाई ना आवा। बनाई देत ही, काउ बनाई? सब्जी पूड़ी बनाई नहीं? सब्जी पूड़ी बनाई ना आवा, बखीर नहीं आज दूध ले बाटे फ्रिजिया में। हाँ, चला ठीक है, बनाई देत ही तब। शक्कर उक्कर नाई दिहू, काजू बादाम कुल नाई ओई के पूड़ी बखीर कुल बनाई ना आवा। ठीक, वो बनाई देत ही। हाँ, भाजी बनाई दे। त उनकरे संग केहू आए होए का? अब देखा भाई, कहे त नाई हन केहू। हम कहा हम पठउब अपन चली आ बिटिया, त उनका सास कहिन कि हाँ, विदा कर देबै। जैसे अब कोनो मनई नहीं आवे त बनाई दी खाना, पता चला आ जाए चार जने, और हम सब बनाए न रही बेइज्जती। चला ना, यही त पूड़ी त भाजी बना रहे, और पूड़ी काढ़ी दीहू, चट्ठी ओने सादी। अब पूड़ी बखीर खाई लेही त और अच्छा बा। चला, जब आई जाई झट से पिसान सान के अपन दुनों मिली छान ले। तब। एक तो चूल्हा बारे के रहत, वहीं दुआरे देखी बेइज्जती होत है। होए तब। आ देखी रुका, फोन आवत, लागत वही है इनका। हाँ, देखा। लागत ननदिये करत है। देखा, ननदिये के जाने करत होई। जना उ बियाई गई बाटे, फोने फोन धमके बा। हे भगवान, कैसन अलुइया बाहई है, एहा टेढ़, ओहा टेढ़, सिलत बनतई नाई बेरच क्या। का भा हो छोटका? का होए का, लड़किया भा। हाँ, लड़किया भा त खेलावा, तू त अलुइये के दोष दई देत हू, काहे टेढ़ होई गए, काहे मोड़ होई गए। दीदी, हम चक्कू बता। आ चोकू जी नखिया में चक्कू बदा। चाप देबू, वहाँ अन्हर होइ जाबी। कहत है आलू सालू रहै दे काटे के। काहे, कुछ आवत का? कुछ आवत का हला, दूध खीर बनैने आवा, पूड़ी बनैने आवा, अउ एतना आलू जिन काटा, उही में कुछ में ले ले गोभी ओभी, मटर ओटर, आलू गोभी मटर के सब्जी, पूड़ी और हला खीर बनवा। ठीक बा, है बनाई देता ही, का भवा बा है? हाँ, पूछबू ना कौने खुशी में खीर बनता? तो लड़किया होए। पगलई यहू का? बुढ़ाई दइया लड़की होब, केतना लड़किया हो आउब, दू तीन ठो होई गे हन, और का चाहे? आ दीदी आवत हइन। का करे हो, कूदी हइन? का कूदी हइन? देखत हऊ, एतना खर्चा कई के बियाह गवन कई देहे हम सबे, फिर दौड़ी आवत हइन, अब जात की 2000 का साड़ी द, ओकरे बाद कुछ द, तब जाए के झपिए सपिए पाँच छठ दे के पड़े। काहे आवत हइन? जनतई हऊ, पहली होली हवई, ससुरे में रहई के नाई। हमहू सबे त गई रहे अपने नैहरे, पहली पहली आई रहे त। हमें त जहाँ नहीं चाहत रहा, मैं सास सब टपक गई होती तब आऊ। हाँ, सही कहत है रे। हाँ, नहीं। मर गई होती त जिगरे छूट जाता है। ई कहत ही न, हमरी के दैया होली जौने दिन रहा, ओकरे एक दिन पहले विदाई करिन। और ना जैसे ही बीता 2 दिन पहले आन लिहिन। और बिटिया की दैया पे 15 दिन पहिले ऐसा आन लेत ही। हाँ, तब का सोचत हईन आए रहे, इनका सब कर हाल त ले। जौन अच्छा अब देखबू ना, काला ही खोआ आई जाए, गोझिया बन जाए, उनकर बिटिया आवता। अब कहीं की होली आवता, पापड़ बनाई दे, कहीं सागरे बनाऊ, मैं बिटिया लाई जाए। हाँ। हाँ। अरे, फोन करे रहीन कल हियाँ। कहतइन, "माई रे, हमरे हियाँ कोहड़ौरी नाई सहते, डाल दे।" छतप जा देखा, कोहड़ौरी डलाई गे। अच्छा, अब हम सभे कही त अम्मा हो, निमोनम कोहड़ौरी ना एक बार डाल दे, कहतिन कि हमरे जांगर नाई बा, अब नाई रह गया बाबा पाई रूख। ओकरे बाद हम कहे, कोहड़ौरी में रिक्सा हवा कोहड़ा नाई दे, कहत निसार करे रहे, हम रिक्सा हवा कोहड़ा नाई खाइत, त नाई डलवाइन। अब उ कुल डाला त बढ़ी जात है, निकेउ लागत है। अगबई उर्दी के दाल, उहे गरम मसाला चापे हईन उही में। द हम काटी, तू आग धरावा, जुबान डाला फट्ट से। मचिसिया कहाँ बा है? छुआओ धीरे से। का दीदी, तू तो हरदम हमार मजाक उड़ावत रहत हो। अरे यार, तोहरे जुबान में हमेशा आग धरा रहत है। हे, ऐसे छुआई दे, बर जाए। अरे यार, ई तो सहियम बर गवा। चला बनावा फटाफट। हाँ, कराही धरा। कराही तोहरे ओरी बा कि हमरे ओरी? अम्मा त और 52 ठे बताई दिहिन है। अब का करबू, आवत हईन दीदी त बनवहिन के पड़े। लेव त ना लगाई पावत हऊ। जाए त जेका घसे कोई घसे, पानी आए बे पहले धोवा। फुहरपना नाई, देखा गंदा बा, साफ करा, झट से धोवा। आवत ही धोई के। हाँ, धोई के लइके आवा, देखत ही तू हमहिन कुल ओढ़े जात हू है। चापे अहिन, फोने पे फोन आवत अहिन, त उतिन न दका धाई धाई फोन करत अहिन। छोटका लइके आवा जल्दी से, धोई ले फट से लइके आवा। आवई न बर्तन वाला, बदल लिहा जाई। हाँ, तब का न। लेकिन और अच्छा नाई पैसो तो लगता है। मांगे। त का भवा, मांगे, लगाई लेवा जाए। देखो तो तोरे नैहरे उहरे से हमेशा तार भाई बाप आवत रहत हन, अच्छा न लागे, देखिहीं सब का कहिहीं। धरतउ नाई बा, हाई है, पन्नी सन्नी न तू न बराई। फूक रच के। धई ले, सही मजाक नाई, तू फूकतई नाई हऊ। तू फूक द दीदी। तू फूक द दीदी। ई कहत रहे कचौड़ी बने का आलू भरी, हे यो कौर देई। कौर दे। हाँ, कौर देत ही, पहिले लाल त होय। हले हे का पकड़ा कहू है, द हम काट देई, तू और कुल कइले त कटते नाई है, उ रखा अब बहाई बा। काट के का करबै, कवन मतलब बा? कौन मतलब बा? हे उ बड़की आलू, ये जिन काटे, एक झउआ आलू नाई देबे, का करई? निकेउ न होए, थोर के बनत, गत के बनत हो, नहीं सब भरे के बनाउब। नाई देत ही दीदी। नाई दे, तू अब के सोचत जान हू। न बरचई। हाँ, सोचत हू, अलुए त बिन बिन खात हू सब्जी में का तू। गोभी मिलऊ, मटर मिलऊ, खुदे ढेर खोज जाए। हाँ, जौन मनई आवत हईन, 52 जने के लइके अउबउ करिहीं। अब का जनी, अम्मा से पूछिए त अम्मा कहत हईन कि केहू त न आए, ओई यहीं ठीक अब हम कहीं ड्राइवर हो खियाई दे, अरे दई दे, दई दे। का जनी के आई है। कटवाई नहीं सकत हूँ, हुई हुई करता हूँ है। हला ला छोलनिया का इहे निकालत रहा है। आई गया का? लागत बा हाय। जा देखा, पानी सानी की व्यवस्था करा। चली गईन एक जनी, उहीं रह गईन, अकेले छोड़ दिहिन। जना हमरे ननद आवत, इनकर नाई, हम अकेले चली बनाई। बूढ़ा तुहिम होलो लोलो, होलो लोलो करिहीं। चली जा बाबा, नैहरे न त समझ में आई जाए, छोड़ देबी ही नहीं। एक झउआ लालो चीर दे हैं इन्हें। कहाँ रह गया ऊ छोटका? का दीदी? कहाँ रह गया ऊ? हाथ गोड़ धोवत रहे। अच्छा, आई गइन का दीदी? हाँ, आई गइन। हाँ। पानी उनी देहे, पीन उइन। अच्छा, चला बढ़िया करू दई दुहू। इहे भूज लई हमहू चली तब बोली बतियाई उनसे। हाँ, तब कन का बोलबू बतियाबू? अरे हाल चाल ले भैया, ससुरे से आई हईन। अच्छा, ई बताओ दीदी, कई दिन भवा हो उनके बियाहे के? आ कई दिन भा, अब नवंबर में तो गईन है। उनके पेटे में लड़किया बा। का कहत है? हाँ, तब कन का कहत ही क्या? पहिले से रहा का रे? आ हम सभे का जानी? अब तो पेटे में लड़किया बा, 3-4 महीने होई गवा बा, तो बात का भवा? का भवा? इतना दिन में साला भर तो नाई भवा बाई। आ साला भर नाई भवा तो का भवा? केहू के जल्दी होइ जात, केहू के लेट। जाए दे बहिनी, आजकल जल्दी लड़किया बच्चा होइ जाए तब आई नगद बा। इहाँ जे लेट करत तो देखत हऊ भगवान रोवाए देत हन, देत ही नाई हन। हाँ, तब का। पहिले त मनई देखत हऊ इतना काम धंधा करत रहा, तब लड़किया उड़किया होइ जात रहन। अब त इतना झुझुआ जियाई देही डॉक्टर, कहीं कुछ करना मत। हाँ, सीढ़िया पर चढ़ाई देही। उहई ने, पहिले के मेहरारू पीसे, जाँत चलावे, कुल चीज करे, एक्सरसाइज होत रहा। हाँ, तब का। झउआ भरल उहे चाप दे हऊ, ले हमहू का डाल देत ही, निक न होए त आपन उही समझू। का समझब दीदी, खाए वाला नाई हन का? खाए वाले नाई हन का? हम अइले हक त आपन ननद के लिए आई है, नान के बाहई है, छुटुंगी भरे के। बक? हाँ, तब का ने? आई बुआ। पानी वानी देख नहीं आई, दे दे बिस्कुट उस्कुट खाए पिए। हाँ, देहे तब। ले ले, हाउ छोल। ओका देख, जुड़ाई गे होई ना। अबई गरम बा, कैसे छूटे? गरम बत रहाई दे। मटरिये कहाँ बा? लिया मटरिये नाई देई। पता निकोला बा कि नाई? निकोला बहिनी, कब निकोलबू? दुआरे लाग बरात, समधनी के लाग हगवास, वही हाल बा। अम्मा छोल के रखे होइहैं, वहाँ ना, उ ना जना, वहाँ नाई देबू। रच के बैठे नाई दे, तू बैठे, जा हे ले आवा, हाउ ले हे आवा। तो तोहरी के नहीं है, हमारी नाई पेराई के बना, जल्दी से बनाए खटबई कि यहीं चूल्हा पूड़ी नाई रहबई। अपना बैठ जाइहैं, तड़हवत रहिहैं। थरिया और ये दे का के थस तोपी तापी। उ तिही मेहराई जाए, दूसर लइके आवा। जा। चली, हमहू मिल लेई दीदी से, आई हैं, बोल बतियाई लेई। बेटा, तुम्हें भूख तो नहीं लगी है? नहीं आंटी, आते वक्त तो कुरकुरे खाई थी रास्ते में। चलो ठीक है, भूख लगेगी मुझे बता देना, ठीक है? और दीदी? ठीक बा भौजी, आपन बतावा। ठीक है बा रे। राम रे राम, हमें बिना फूल लइके आई हउ का? अरे नाही भौजी, आवत रहे ना, नहीं दे देहन, कहेन इतना दिन बाद जा रही हो तो लेके जाओ। अच्छा। आंटी, ये कौन है? अरे मेरी भाभी है, पैर रख लो। खुश रह, खुश रह। तुम्हारी मामी है। ओ। ई के आ हो, ननद हइन का तोहार? अरे भौजी तो हाँ, वो हमरे जेठानी बिटिया हइन है। ओ। जब से गई है ना, हमरे रूम में से निकलबे नाय करतीन कबहूँ। कहीं आंटी मैं तुम्हारे पास ही रहूंगी। अच्छा, इतना परच गई हैं, तोरे संगे चली आइन। हाँ, रही ना पौतीन वहीं, रोवे लगिन, कहिन हमहू चलब, हम तो चल। आंटी, मैं रात में आपके पास ही सोऊंगी। हाँ, मेरे पास ही सोना। चला बढ़िया बा, सोऊ। उहू अंकल आंटी के बीच में सोवत हू? वहीं त ना सोवत होबू? अरे, इनकर मम्मी डांट के उठा लेत हन, रतिया के फिर भागी आवत ही। अच्छा, मतलब नंदोई खूब मानत जानत हन तोहई। काहे न मनही दीदी? हाँ, बढ़िया बाटइ है। अउ देवरान जेठान इनकर मम्मी उम्मी सब पटियती उटियती त नाई करतीन, कहतई होइहीं। नाही भौजी, कुछ पटियती नाई करतीन, हमें त कमो नाई करे देतीन। इतना दिन होइ गवा, कभो चूल्हा बरबई नाई करे हम। काहे? अरे, हमरे यहाँ पहली बात चूल्हो में नाई बरतई। गैस भराए के रखा बा, चार सिलेंडर भरावा रहत हमेशा। कहीं बना जितना बनवे के बाटई है। अच्छा, एक ठे चुका ना, एक ठे लग जात होए। तब का ना। हमरा ई सबके जीवन नरक भवा बा, चूल्हा, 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 देखत हउ चूल्हा बार बैठी रहे। अब तो हमरे दू दू किचन बन गयो, नीचे बा, ऊपर होइ गयो बा। हाँ। हाँ, तब का ना, ये गए तो वो काम चालू रहा है। अच्छा, बढ़िया बाटई है। आंटी, मेरा चॉकलेट लाई हो? हाँ, लाई हूँ, जाओ, मेरे पर्स में है, ले लो, जाओ। ठीक है। का करई, इनका लइके चली आओ, जेठानी फेठानी बिटिया सिटिया, इनहू के बर बिदाई देक पड़े, एक सेट कपड़ा देक पड़े, अब आई गई हैं त। अरे, तू सुबह जिन देत जाऊ, हम अपन लगा के लेहे जाबै। तो हाँ भौजी, गजबे बात करत हू, लड़किया हवे, दू रोटिये तो बस खाए। हाँ, उ तो हइये बा, लड़किया हो, पड़किया हो। अरे बहिनी रे, ओ सबे गयन का ड्राइवर वाइवर? हाँ, तब कहनो, सुबह गयन, कहेन पानी उनी नहीं पियेंगे, हम लोग जा रहे हैं, हम कहे जा। अरे, त खाना पीना बनवत रहे, आलू गोभी के सब्जी, पूड़ी, खीर, आलू भरी कचौड़ी, कुल बनवत रहे, कुल के खाए, इतना बनवाई दिहे हऊ? अरे, त के कहे ना तोहसे बनवाई बिना? माई से त हम पहिले बता रहे, हम अकेले ही आउब। ऊ त ठीक बा, ओ त 15 जने के हिस्सा बनवाए दिहिन, आ ड्राइवरउ के कहिन खइही, खइही, केतनउ नाई ते, त हम बढ़ाए देहे, अब के खाए? तउने छोटकी बौरान रही, 1.5 किलो लालू चीर देहेस। बप्पा रे बप्पा, कुछ नाश्ता नाई बनवत गऊ? नाश्ता के यहीं खात है? कैसन बहिनी, तू सुबह नाश्ता नाई खातू? सबेरे हमरे यहाँ चाय नाश्ता कुछ न कुछ बनबे करत है, तब जाए के संझा के खाना बने। अच्छा। हमरे यहाँ सब दिन भर नाई खाना खाते, एक दिन नाश्ता कहीं, संझा के खाना बस। बस? हाँ, तब का न? दोपहरी के खाना नाई खाते? केहू नाई खा, सब फल फ्रूट पे जियत हैं। अच्छा। हाँ, तब का न, सब कहीं नहीं खाए खाए मोटाए न चाहे भौजी। बढ़िया बा। अंगूठिया ही के देहेस? ओ नहीं देहे रहेन हैं। अच्छा। हाँ। नगद बाटइ है। अउर ननदियो, ननदियो तोहार चली गई ना, आई रही, जुटी रही? नाही, अबे बाहिन, छोटको जनी बाहिन, बड़को जनी गईन। अच्छा। छोटको जनी खवैया बाटे न। गोराई ओराई गयू। काहे ना आए भौजी, घरे में रहत रहत गोराब न। हाँ, यहीं रहू त एकदम करिया के भुजंड से रहू, मजे के सफाई गयू वहीं गयू त। हाँ भौजी, सोफा लुओ का? सोफा लेहे हनाई। रहा नाई क्या पहिले के? हम त ना जानती पहिले के रहा। भुलाई गयू, चली गयू 4 महीना विदेश ससुरे त। नैहरे कुल हालई खबर भुलाई गयू। अच्छा, कबरिया बदलवाऊ ह का? कबरिया बदलवाए, फाट फूट गए रहा, कुल मूस काट देस, हवई त उहई सोफवा। तबे त हम कही, मैरून वाला रहा एकर कबर। हाँ, त उ गन्हाई गे रहा, अंदर रहा, मूस ऊस काट देस, बाहरे निकाल देहे। चला, बढ़िया बाटे। और भैया, ये हाल चाल मिलत है बम्बई में? हाँ, मिलत है। जा, छोटकी भौजी से मिल ला, पानी वानी पिया। अरे, चूल्हा में बैठी है ना, हमरे रोवाई छूटे लगे, आँख पिराए लगत हमार। आ धुआं सुआं में नाय रह पाई। आवे मम्मी वाले रूम में बैठी है ना, आवे। ठीक बा, जात ही देखी, सब्जी भूजे रहे, देख लेई तनी। हाँ माई, हमरे तनी भेज दू। ठीक। बप्पा रे बप्पा, सोफा ओफा कुल बदलवा लिहिन इन त। अम्मा ना झूठे पगलान रहीन है, खीर सीर पूड़ी उड़ी बनवावे लागिन है बिदा। कैसन बहिनी, फुलवा हमरे मुँह में चाप देखाऊ, देखत हई जब से आई हऊ, फूल नाई छूटता। अरे तोहार नंदोई बहुत प्यार से देहन भौजी, त कैसे छोड़ देई? अच्छा रही हो तू ही बैठी हो, तो हम आवत त रहे न। अरे हम कहे चले देख ले चूल्हा चक्की गाँव के तनी व्यू, वहीं त ऐसे देखे के मिलत नाई। काहे? काहे का, वहीं त चार चार सिलेंडर रखा बाटे है, एक के खतम होत है, एक के चालू कराए देते हैं हमारे ससुर। और जौन हमार ससुर है इतना अच्छा है, हमें खटिया पर से उतरा ही नाई देते हैं। खटियवा कहाँ बा? तो हाँ भौजी, गजब बात करथू, यहीं आए के बैठी है। और इतना ही नाई, हमार आदमी लइके रहन है पार्लर में, कहेन जितना तोहें सामान लेवे को, जितना कुछ करावे को कराए ले। फेशियल कराए रहे, पार्लर वाली बोले रही है कि घाम के सामने मत जाओ, आँची सामने जिन जाओ, लेकिन हम आए है तो हम कहा चली घूम उम ले तनी। हाँ, तब कने फर्ज बनत है, आई है उ है। हाँ, तब कने जाए के बाद फिर कराई लेबै। एस पैसा होई गवा बा। अरे भौजी, पैसा के बात मत कर, जानू कि नाई, हमार सास, ससुर, देवरान, जेठान सब एकदम बढ़िया बाहेन है। हमार जेठान जौन है एकदम गाय है, गाय। गइयो के हरियर घास देखा देबू, दौड़ी जाई, लेकिन हमार जेठान कभौ ना ऐसे करतीन। अच्छा, तो पैसा वैसा खूब बा है? तब का ना, पैसा काहे ना रहे? तो दा हमहू के। हाँ भौजी, अबे ले आए ना है ना, जल्दी चली आए। तिजोरी चाबी हमरे लगे बाटई है, अब की दइया आए तो लेहे आएब तो है। हमार सास तिजोरी चाबी हमें दे देस। हमार ससुर बोलत हैं, जौन छोटकी पतोह के उहई होए। तो इहे अपने अम्मा के, अपने माई सिखाई देने कि दे दे हमहू सबके। तू सबे आपन जाना। देखा भौजी, झूठ ना बोलब, करतब चाहे। जानू कि नाई, करतब जब रहत ना तब ही कुल मिलत है। काहे, हमार सबका करतब अच्छा नाई बा का? करतब चाहे, जानू कि नाई, हमार करतब इतना अच्छा बाटे ना, सब में हाथे पे लेहे बा। अच्छा, नई नई शादी भई बा है, नहीं हिस बहुत निक लागता। अरे भौजी, इतना ही ना, हमार पहली रसोई रही, हमार बूढ़ा कहेन चला दो, जौन आवत हो बनवा, तो हमार बुढ़ऊ आए कहतन, "एक मिनट, हमरे पतोहू परेशान जिन करत, चला सब जने होटल में।" अच्छा। हमें सब पर्सनल अलग गाड़ी बुक कर दे रहन, तोहार नंदोई रास्ता भर खोदते गा रहेन है, बहुत प्यार करत हैं हमसे। हाँ। आंटी, चलो चॉकलेट दो मुझे। चलो बेटा, चलो, आओ। अरे राम, बताई ना सकिन, जाओ ही बाहर ले ले। तो से कहा, "चलो बेटा, चलो।" कजनी के हवे, हमका त लागत है इनकर ननदिया ही हवे क्या? दीदी, आवत ही बहिनी। एक आदमी का कहता ही नहीं बैठी हईन। का हुआ छोटका? अरे यार, इन पचर, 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 पचर कर रहे। यही पूछत है दीदी कि हौ ई लड़किया ना? अरे, उनकरे जेठानी के बिटिया या, जनतू ना, ननद इतना नान के कहाँ रहे? तो हूँ दा भुजिया उरज के मारी। कहत ही, जब से आई हईन, उहई ससुर एक बखान कई धइन आवत हईन, हम सबे गन्हाई लागे का? उहई ता, उहई हमहू से कहत हईन है, पचार, पचार, पचार करे हईन है। उहई ना, कहत हईन हमार बुढ़ऊ ऐसे, हमार बूढ़ा इतनी नीक हईन, ननदिये हमार इतना बढ़िया, जेठान भी इतना नीक, उ हमके वहीं रही हो तू तब। हाँ, सही कहत हऊ। कहत हई, हमार पहली रसोई रहा है, हम सब रहे होटल में। और के दहेजवा देख बियाहवा कई देहे बा? हमही सब है। तब बूढ़ा पुना बिना हेरत रहेन, कहे हमार बिटिया अइसन घरे जाए जहाँ ढेर परिवार न रहइ। हाँ। ननद उनद न रहइ, ऐसे अकेले में कई देई। अउ हमें सबके भूज दिहिन। मिलाइ दे तू, कहे नहीं हऊ? हे भौजी, तनी मलाई वाला चाय बनावता। ले, फरमाए हन मलाई वाला चाल। अब जना उनकर घर हवे कि मलाई मार के चाय मिले। हाँ, तब का ना सोचत है नु, वहाँ की नहीं है, इहू बहाया। कहे तो कर्री चाय पिए के तो दूध जेतना रहा, उ त खीरी में नाई देत गए। हाँ। अरे, उनकर आदमी फूल दे दे, गुलदस्ता। हाँ। लई के एस बेहबल भई हैं, ओका छोड़ता ही नाई यहीन। अच्छा, ई बताओ दीदी, नंदोई नाई हन, तब का खोले हऊ? तो हाँ, ना कुछ भी बोलत रहत हूँ यार। कुछ भी नाई बोलत ही है, जा देखा उनकर का हाल बा है। हाँ। अम्मा कहाँ हईन? जात ही अम्मा के लगे ना, कह देबे झउआ भरे के बनवाए दू ड्राइवर फ्राइवर संती। अउ के बा? अउ अचिए का करे बुताई दू हो, उधई दे हो तू वही पे। बिसर गया ना? का करी हम? धरा फट्ट से धरा, उहो होई जाए। अउ एका होई गया बना पछोर पछार को मन मिलावा, गरमा गरम छाना कचौड़ी जल्दी से। हम जाता ही अम्मा के लगे। झोंक दे चली जाए हम चूल्हवा में। मुँहा से नाई बोल पावते, ठेलत रही, ठेलत रही। अरे माई, पा लागी। हाँ, खुश रहा। कैसन फूल उल लेके दौड़त हऊ? अरे तोर दामाद दे रहन बहुत प्यार से, इस लेहे हई है माई। अच्छा। अब भाई हर हर रख देबई, अड़ोस से पड़ोस के लड़के लेके भाग जाई तो होई गवा। 800 खवई। अच्छे, 800 के। हाँ, तब का ने। और माई? बहुत मानत हन का? और का माई, मनही न। इतना दहेजा दहेज दे के बियाह कर दू, मनही न। एक मारत अच्छा देख के किहे बाटी। हाँ, तब कन। कहाँ रहू? देखात नाई रहू। अरे खेते में रहे, खेत भरत रहे। ले बहिनी, खेत भरे गई रहू, हाँ। है। एक तो अपनी यहाँ के मनई इतना खराब बा है ना, खेते में से खेते में काट लेबू तो ले झगड़ा मार हो जात है। मनई है इतको सहिये नाई है। बचपन में भरत रहे हम, रोज लड़ाई होई। हाँ। भाई पटीदार एक खेत रहता, खेते में से पनिये नाई जाए देते हैं। चला ठीक बाटे, पानी वानी पीऊ? हाँ माई, पानी वानी पिए। नाश्ता वास्ता नाहीं लायक भौजी से बनवाई दे? अरे बहिनी, पूड़ी बखीर, खीर कुल बना बाटे। आग लगाई जाए पूड़ी बखीर। ई कैसन आग लगावे आई हऊ? हम ई कुल नाहीं खाई जानू। काहे के? नाश्ता खाई था, फल फ्रूट खाई था। अच्छा। यानी पनीर मसालेदार ई सब नाहीं खाई। हाँ, त फलवो लाई बाटे। हाँ, तब का उहै खाबै बस हम। सेव, मौसमी, केला, काजू, बादाम कुल धरा बा। काजू बादाम के बात करत हऊ। हमरे ससुरे में काजू बादाम तैसे फेंका रहा था, केउ पूछबै नाहीं करता। अच्छा। हाँ, तब का न। जे पड़ोसी अड़ोसी आइके लेके जात हैं काजू बादाम। हाँ, तब लेत आई हो तू का गठरी गठरी। नेकी और पूछ पूछ लियाई है माई अपने झोलवा में। अच्छा। तोरे कमरा में रख देबे, अपन रोज खाए। हाँ बिटिया, भले लेत आओ। हाँ, तब का, चना लिया है, भे भे खावा कर। हाँ। घोड़ा होई जाबे त। हाँ, एक मारा त घोड़ा ही होई बदे त लाग ही है बिटिया, भले लेत आओ। अब भौजी जी समझाई दे, हमरे आगे पीछे ज्यादा रे उछे मत। अच्छा। परछाई पड़ जाए इनकर सबे के। अरे भौजाई हैं, रेवछत हैं, तेसे कवन तोहई नेवर लागत? गेंडा है सही ना। का होता? कुछ नाहीं भौजी, दबाव मत। डिस्टर्ब त नाहीं करे, महतारी बिटिया खुसुर फुसुर होता। ऐसा लगा भतार लाइके सोई है। भतार लाइके सोई है, हे अम्मा। हाँ। कहत हइन न कि हमरे माई फल फ्रूट इतना धरा रहत है, जूस घरई बनाई के पीत है हम सबे, और काजू बादाम त छींटा रहत है, बोआ रहत है, हाँ, हाँ। ऐसन करे फेंका बाटे। हाँ, और का, चल तू कहन देखी ले। इतना भौकाल नाहीं अच्छा बाटे मारत। चला एक दइया हम सड़म फोय आउब न, हाँ, तो जा। रहिया देखब केतना भौकाल मारत। आऊ भौजी ने फोन कई के आऊ, हम सब ज्यादातर घरे नाहीं रहित, एहरे ओहर घूमत रहित है। हाँ। तब का न। सही बाटे है, घूम। अब कहो अम्मा, हाँ। तू इतना खाना बनवाई दुहू, 1-1.5 किलो आटा सनवाई दुहू, कहत रहू ड्राइवर खइही, ड्राइवर खइही। हाँ। आ केहू बा ना, के खाए? चलते हूँ तोरे बिट्टी खियाओ बेक झउआ। ये अरे देखा। राम रे, बिट्टी फिट्टी मत खियाओ, पैक कर दे दो तीन। का भवा? दो तीन जने के बांट देना अड़ोसी पड़ोसी में। अच्छा, वो बिट्टी जो लिया के आई हो जेठनिया के बिटिया को ओका दे दे, दाल भात खाई लेने। अरे चुपई रहू, दाल भात खाई ले, उ बेचारी फल फ्रूट दूध बस पियत खात है, खियाऊ जिन। घोड़ी है सोई है, अबे तक दूध है पियत है। तब का न, अपने मम्मी के दूध पियत है उ। ओकर मम्मी इतना तंदुरुस्त है, दुनो धरा देथिन पियत अपन। अच्छा। आऊ बड़ी। दाल भात भूलम जिन खियाऊ ओन्हई। अच्छा दीदी, आवा चला, हम तू गोबर पाथ लेई। देखत है माई, हम गोबर पाथे जाबै? ले, नैहरे में मनई कुछ भी करत है। हम ना गोबर करब। ए अम्मा, हाँ? 4 दिन बिदे ससुरे चली गई, हाँ। इनकर त रोबई बदल गए। करे हे रड़वा अपन। आई जा तू असलियत में 2 मिनट में। हे भौजी, टुल्लू चालू करे, बिल जाए। बनिए बंद कराई दे। बंद कर दे बिट्टी। का रणवा बड़वा करता हूँ, इतने बड़े घर में बियाह होई गवा बा, एका दिन जुबनियत नाय सुधरी। यहीं रहू लेड़ बीनत रहू, मैं चली गई हूँ, हीरोइन भाई हूँ। ई पड़ोसन कुल मिल गरियावत रही ना, वहीं कहीं मुँहा से निकल गवा। फुलवा ना छूटे का हथवा से तोहरे? अरे बहिनी, फुलवा ना छूटे हमारा, आऊ बड़ी। अच्छा, ई बतावा, जीजे के संगे होली होली खेल का आई होबू तब तक? नाही, जीजा तोहर घरे ना आई बाहेन। अच्छा। बाहरे गए रहन, हम चली आए। हाँ, देखा बोलाए जिन लहू होली एक दिन, पता लग कहबू पहिले तोहरे हाथे से लगवाऊ। भौजियो ना गजब बात करत हिन। हाँ, और का पता लगा बोलाइन ले तब। पलाइन ल, पलाइन ल करता ही न है। जा अच्छा सेब ओब काट के लिया हुआ, मुँह पिराए लगा पचर पचर करत करत। त के कहत करा, तू खुदे पच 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 करे हऊ। द फुलवा पानी में नाई देई। नहीं, पानी सानी में जिन ना बा। अरे खिला खिला रहे पानी में नाई देब त। अब हाँ हम ना मंगाई ले फ्रिज बड़का वाला, उही में डाल देब। अरे बाप रे, देखा तो अम्मा, अब तोहार बजट बढ़ाई ही। तब का? हाँ, देसी चिरैया मराठी बोल, बियाह कई दुहू, यही रहीन फिराक पहिन के टहरत रहीन। अबे कुल दिहे है बियाहे में। हाँ। फ्रिज उरिज कुल, पंखा, कूलर, कुल दिहे है। अब फ्रिज लेता इहूँ धई दे। जब जब आवे तब तब फूल लेता मैं हूँ धरे। और इतनी बड़ी बड़ी बात करत हैं, हमें सब भी निकाले है, आऊ इतनी अमीर रहू, इतनी बड़वार रहू, ले आई। माई अर्जेंट में गाड़ी भेज दीन, अच्छा। तैयार रहबई नाई करे हम। अच्छा, कहो माई बतावा, अब ये 2-3 महीना भवा गइन, इतना बड़ी बड़ी बात, हमार सास इतनी नीक बा, ससुर इतना नीक बान, जेठान इतनी नीक बा, तिजोरी के चाबी पाए है ना। अबई त 4 महीना भवा बा, धीरे धीरे देखत रहू का का होए। नई नई मेहरारू रहथिन, सबके बड़ा नीक लागत है। अबई त कुछ करे धरे के पड़त ना होए, नीक लागत है। इहे देखबू साल भर जात जात ना देश के माई होई जाबू। हाँ, त उहई ने खिसबक निहात बाटे। जानू, एक दिन सोनवा, एक दिन रुपवा, एकदम पितरिन मन है मन उतरी। हाँ, उहे चीज ना। और जौन भतार तहार फूल देता ना, मुरझाए जाए, ज्यादा दिन ताजगी ना रह जाए। तब माला देखबो, इहे दूसर पटाई घूमे। तब का? तब तक कहे, अच्छा, तू सब हमें सरापत हू ना, जने सरापत ना, यही है हमरे सब संगे भावा। नहीं, नहीं, यार, ये हमार मनसेधू इतना पूजत रहा, अब बगले सोए, ओहर मोह कइले हमरे ओरी गाँड़ कइके सोइ जाए। तब उहे बताओ। नई नया सोवत रहा, चपना रहत रहा लइके। तब वही सोचत हूँ। सोचत तोहरो संग होए, चिंता जिन करा, हमहू एक टाइम रहा गुलाब पावत रहे। जब चला तो हम भाखा मत इतना जानू कि नाहीं। जब तोहरे भौजाई के साथे ऐसन होता, तो तोहरो साथे होइ सकत है। होइ सकत है। जैसे लागत कि पुरान होइ जाबू तब समझ में आए। छोड़ा, ए बेटी चल खाना खाइ ले आओ। खाना फाना मत खियावा, देखत है उन्हें खाना खियावा तो रह जाने बताई से ना। खाना ना खाई, का खाई? काजू बादाम? दूध लेके पी के रही। दूध पी के रही, दूध पियावत है। खाना खाए तंदुरुस्ती आवत है। रखे रहा अपन तंदुरुस्ती अपने लगे। जा, तहू जिन खाए। भतार की गाड़, आई हैं बड़ी बड़ी बात करे बैठी हैं।